राम जी की। जय राम, जय राम। जय राम भैया, जय राम। अरे यार छेदी, लड़िकवा कुछ ज्यादा उमर के नाई लगत बा? ए मंगरू भैया, ए, हमका तो बहुत कम उमर के जनात बा यार। अरे यार चुप रहो, ई लइका ना हो, लइका के चाचा हन। अरे भैया, अरे आवे में कौनो परेशानी तो नहीं भई? नहीं, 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 कौनो परेशानी नहीं भई। अरे यार, काहे नहीं भई? वहाँ बगिया में है, देखा, जौन बड़ा का नाला खोद दे रहन, हाँ? वहीं गाड़ी धंस गई, उतर के घेरावे पड़ा है। अरे भैया, का करबो, सब गाँव अच्छा नहीं होते ना, गाँव में एक न एक तिलिमबाज रहबे करत हैं। अरे वो सब छोड़ा भैया, पानी मंगावत ही, पानी पिया फटाफट। अरे भैया, झिंगुरी भैया, पहिले लइका के बुलावा, लइका के। बुलावत ही, बुलावत ही। अरे सुखे बचवा, अरे कहाँ हा? आवा भैया, अरे आइ गा हैं। अरे तनी जलपान लई आवा इनका लोग के, हाँ, पानी दाना देव, आओ, आओ। अरे चलबे कि तोरे गोड़े मेहंदी लाग बा, कई ठो घेर घार के बुलाए है। अरे धाई दे टेबल पे, सबके नमस्ते कराओ। सभी बंधुओं के एक साथ प्रणाम, नमस्ते। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। बैठा भैया, बैठा। इतना लंबे का बैठ गयो? अरे यार, बैठा रहे देव। हाँ, ताकि इतना दूरी से कुछ बोले ना, पता चले कि बहिर ओहिर तो ना आए बा लड़कवा। अरे भैया लोगन, बिरादरी लोग, अरे जलपान कराई। नहीं भैया, नहीं। हाँ, बिटिया खिया आई है, तो बिटिया खिया पानी पियब बहुत बड़ा पाप है। हाँ, पाप है, रिश्ता कर ले, ओकरे बाद, हाँ। अरे यार, कौने जुग जमाना में जियत हा तू लोग, हाँ? हियाँ देखत है, हाँ? दमादन से नौकरी करवावत है, मजूरी करवावत है, खेत खलिहान करवावत है, हाँ? बिटिया का पैसा खाए जाता है, ओकरे गहना गुरिया खाए जाता है, आ तू लोग बिटिया खिया पानी नहीं पी सकत है, हाँ? कौन कहता है कि तू हमरे यहाँ खाना खा, हाँ? अरे नहीं, नहीं, एकरे बाद भोजनो बा, हाँ? अरे भैया, ई सब जुग जमाना गवा। नहीं, नहीं भैया, ई सब नहीं। हाँ तो बेटवा, कई तक पढ़े हा? दोपहर तक। अरे नहीं, नहीं, अरे 12वीं पास हैं, हाँ, सेकंड डिवीजन से पास भर हैं बढ़िया से, हाँ। वैसे इंटर में कौन सब्जेक्ट पसंद रहन? बैगन। अरे भैया, हम विषय के बात करते हैं, विषय के, सब्जी के नहीं। बायोलॉजी, जियोलॉजी, केमिस्ट्री, हिस्ट्री सब पसंद रहन। हाँ, हाँ भैया, वो तो ठीक बा, हाँ, लेकिन एकर तो अलग-अलग ग्रुप होत है। हमार ग्रुप है बी पॉजिटिव। अबे चूतिए है का सुखवा? अरे अलग-अलग होत है। साइंस में कौन सा साइंस लिए रहे हो, ये पूछत है भैया। अरे हाँ, बायोलॉजी से इंटर करे हो कि जियोलॉजी से करे कि केमिस्ट्री करे, हाँ, कि जीव विज्ञान से करे हो, ये पूछत है। हाँ, ई बात वो भैया सही कहत है। वो भैया का नाम है? हमार नाम है बनवारी और सब पे है हम भारी। यही गाँव के है, बहुत पढ़ा लिखा है। एक बार हम प्रधानी के चुनाव लड़ चुका है। हाँ, और जीते में, जीते में। हाँ भैया, जीते में। अरे जीते में कुल 70 वोट बाकी रहन। अरे झूठ बोलत है, पूरा 70 वोट पाए न रहन। हाँ। अच्छा भैया, ई बतावा जाए, आपका खेत कितना होई? यही जान ले, पूरे गांव में जितना खेत बा ना, सब में मजूरी करत ही। हाँ। का कहता है भैया? ए बनवारी, ए बनवारी, ई का कहता है यार? देखा ना है, फोन पे बात करते हैं। अरे भैया, अरे यह जान ला, खेत कियारी सब बा, बस घरे के कई जने हैं। हाँ, 2 बीघा में आलू बोआन बा, हाँ, 2 बीघा में चना, हाँ, 3 बीघा में सरसों, जान लो ऐसे। हाँ, कुल मिलाए के इनके 32 बीघा बा। हाँ भैया, एकलौता हाँ है ना। हमार बिटिया हियाँ आए तो राज करी राज। पूरे गांव के लोगन के जितना पैसा ना होई ना उनके लोगन के पास। इनके पास कर्जा बा, कर्जा। अरे यार बनवारी, का करता है, हाँ? तोहका बोलाए यहाँ सियान के नाते, यहाँ कंपनी देई बरे कि तुम्हें भेड़ डबता है। ए बुढ़ऊ, ए उजड़े चमन, देखत ना यार, फोन में बतियात ही। अरे तो भैया, थोड़ी देर फोन बंद कर दियो। जरूरी फोन बा। अरे भैया, अरे बतकही तो होत रही, ले समोसा खाए, मिठाई ले। हाँ, अरे वो का है ना, अपने प्रयागराज के बहुत फेमस दुकान से मंगावा, गरमे गरम बा, खा लें। ऐसा है, मिठाई या समोसा में हमका लोग को उलझावा मत, लड़िका का क्वालिटी बताओ, क्वालिटी। अरे भैया, अरे यार, तुमहू यार, क्वालिटी तोहरे सामने न बा भैया, सर्वगुण संपन्न बा लड़िका। हाँ, और नहीं तो का, लड़िका के उम्र का होई? ए भैया, मेहरारू के उम्र, हाँ, और मर्दन के कमाई नहीं पूछा जात, समझो? काहे कि मेहरारू अपने लिए जीती नहीं, मर्द अपने लिए कमाते नहीं। लेकिन हम उम्र पूछा मर्द के, मेहरारू के नहीं। हाँ, लड़िका के उम्र का होई? भैया हो, आधार कार्ड के हिसाब से तो 30 होत होई, अब बाकी वैसे 22-23 चलत होई। अब हम बताई सके थे ना, पहले के जमाना में रहा ना, बस गड़बड़ाई गो आधार कार्ड बनावे में और का। 50 साल। और यहाँ गांव में इनकर मान सम्मान, अरे भैया, इतना मान सम्मान ना, जेकरेन दुआरे पहुँचत ही, लात मार के भगावत ही। अरे भैया का कहता? अरे फोने बतुआता है। अच्छा, ये के बैठी है? बहुत देर से कुछ बोलत ही नहीं है। गूंगी है का? अरे नहीं भैया नहीं, अरे हमरे अम्मा हैं, बूढ़ी अम्मा हैं। हाँ, अरे उम्र कम हो गई है तो बोलत कम है, समझक नहीं। वैसे लड़िका हमार एक नंबर के चोर है। अरे यार छेदीलाल, कहूँ मनइया फोने के बहाने कुछ सही तो नहीं बतावत बा? जान लेव भइया, लड़िका में इतना हुन्नर बा ना कि ऐसे एक्कौ काम बचा नहीं। पुरान साइकिलो नहीं छोड़े हैं। अरे ए बनवारी बेटवा, ए तनी देर फोन रख दे यार। हाँ, तू फोने में बतुआत है कि हाँ, जौन आए यहाँ रिश्तेदार, हाँ, उनका गलतफहमी होत बा। अच्छा अच्छा ठीक है, रखा, बाद में बतियाई थी। का हुआ, का हुआ, ए झिंगुरी काका, का बकबकाता है यार, फोने बतियाओ नहीं देव। अरे भइया, अरे जयराम, अरे भइया, लड़िका एक नंबर के, एक नंबर के, भले 50-45 साल होइ गया, लेकिन भइया एकदम बढ़िया बाटे। हाँ, एक्कौ भौजाई से एकर झगड़ा लड़ाई कभौ नहीं होत है। हाँ, सुबेरे पहुँचते ही मान हमरे हियाँ पहुँच जाता सुबेरे भइया मंजन करे बिना। हाँ, वहीं हमरे हियाँ दतुइन करे, आ हमरे मेहरारू से चाह पिए, पकौड़ी खाए, संझा सुबेरे पहुँच जाता है। गाँव में से लड़िका टहरत रहता है, जेहू के केहू कह देता है कि गोबर उठाए के फेंक दे, तो बेचारा इतना सीधा बा कि गोबर उठाए के फेंक देता है। केहू के लड़िका अगर हगे बाटे, मेहरारू अगर गाँव के, हाँ, रोटी पोवत बा, त ई बेचारा इतना सीधा बा कि तुरंत ओकर शौचाए के ओकरे कपड़ा चड्ढी उड्ढी पहिराए देता है। हाँ, अरे भइया बहुत बढ़िया बा। अगर केहू के दुआरे कुकुर हग दे त भइया ई तुरंत फरुआ लेके बहाई देता। भइया लड़िका में कौनो कमी नहीं, लड़िका कर्मठ बा, एकदम कर्मठ बा, बहुत बढ़िया बा भइया। भइया हरा, जौन बातचीत करे के रहन बातचीत कर लिहा। हाँ, अब चलता ही घरे, फोन नंबर बा, अब घरे लोगन से जौन है राय बात करब। हाँ, ओकरे बाद जैसे होई फोन करबे। हाँ, जय राम जी की। अरे भइया रुको यार, अरे चाह पानी किए जाओ यार। अब चाह पानी ना होई। अरे रुका यार, अरे लड़िका के और गुण बताए देई। अरे ए बनवरिया दहिजरा के नाती, तै लड़िका के गुड़ बतावत रहे का अवगुण बतावत रहे रे? अरे काकी हम का, अरे सार सुखवा जवन करत है पूरा मोहल्ला में घूम घूम उहे तो बतावा है। अगर ई रिश्ता ना भवा तो समझ ले तोका गाँव में रहब दुश्वार कई देबे, समझे कि नहीं? दहिजरा के नाती नहीं तो तोका अगर ना हम हेर हेर के मारब। अरे तो ए झिंगुरी काका, रिश्ता हम पक्का समझी। ए ससुराऊ, हमसे का पूछत है? ए बनवरिया से पूछ, एका के बोलाए सबे? अरे हम बोलाए ना, हम आवत रहे सुबेरे नमकीन दाल मोट लेके ते मिले ने, तो बड़वार हुए के नाते बोलाए दिए रहे और का। ए ससुराऊ बोलाए दिए ले, कौनो कुकुरिया करमे होतो रहन त ले, अब ना होई। अरे ए छेदी काका, ए सुखवा, सुन बे, रिश्ता वो तो होत जात रही, ऐ समोसा ठंडा जात बाटे। हाँ, तू सरऊ है खाबे कि एका हम खाई, पहले ये बताए दे बस। यहाँ रिश्ता होई के ना होई, एकर चिंता लगी बा, तोहका समोसे पे अटका हा बैठल। अरे यार, आवा तोहरे दुआरे, चार ठो रिश्तेदार आए रहन, बिरादरी आए रहन, उनके सामने हमका तो पूछबे नहीं बे। हाँ, अभी परा बाटे, कब से देखत ही, हमही के लखत बाटे। आ यार, तू लोग अगर खाए खोए खा, नहीं एका हम पेले चलते ही। अच्छा, एका लेके हम चलते घरे, तू लोग यहीं शोक मनावा। एक नंबर के दलिद्दर मनई है, बतावा ला।